ओ मिसराइन जिज्जी, मिसराइन जिज्जी, कहाँ हिउ? बोलाओ रे पिंकी अपने बड़की अम्मा का। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा। हाँ, हाँ बहिनी, आइ गेन, आइ गेन। अरे आओ पड़ाइन, बैठो। गोड़ धरित है जिज्जी, नया साल मुबारक होइ जिज्जी। हाँ बहिनी, तुहू का नया साल के हार्दिक शुभकामना। हे अम्मा, हे बड़की अम्मा, घुल्लुरवा कहाँ बा? घरही मा होए बिटिया कहूँ। घुल्लुरवा, ए घुल्लुरवा, हियाँ आव। हाँ अम्मा, का हुआ? आइ गेन। अरे पिंकी, तू तो नवा नवा फराक पहिरे हिउ। हाँ, हमार बप्पा लाए हैं कलिया। अम्मा, हमहू नवा कपड़ा पहिनब, जैसे पिंकी पहिरे हई। अच्छा दादा, ठीक है, जा बक्सवा मा से निकार लियो। कवन वाला अम्मा? अरे जौन तोहार बप्पा देवलिया मा लाए रहे, उहे पहिन लियो। ठीक बा अम्मा। पिंकी, अबे हम आइत है नवा कपड़ा पहिन के, तो सबके घरे हैप्पी न्यू ईयर बोले चला जाए। हाँ, हाँ, ठीक है, हाली से पहिर के आओ। और बताओ मिसराइन जिज्जी, नवा साल कैसे मनायू? काव काव बनायू नवा साल मा? ए दादा, हमरे सबके नवा साल खाली बनहिन खाए ले तो रहत है बहिनी। नया साल रसोई मइहन बीतत है और सबका देखो नाच गाय के बढ़िया से करत है। अरे उ काव तो 31st कहत है। हाँ, हाँ, उहे मनावत है सभे जने, खाए पी के नाचत गावत है रात भर बहिनी। हाँ जीजी, सही कहू तो। बतायू नाई काव काव बनाए रहू? अरे काव बनाए रहन बहिनी, उहे पूड़ी, सब्जी, खीर और बरिया और तनी भर गुलाब जामुनियो बनाए लिहे रहन। हमरे घुल्लुर के बप्पा का हमरे हाथे के गुलाब जामुन बहुत नीक लागत है बहिनी, बहुत नीक लागत है। एक एक दाई मइहन चार चार ठू खात हैं। तो जीजी गुलाब जामुनवा चिखायू नाही तनिको, हमहू का चिखाओ तनी, देखी कौन मेर बनावत हिउ कि मिसिर भैया चार चार ठू इकट्ठे खाए लेत हैं। हाँ, हाँ, पड़ाइन काहे नाई? आ दादा हो दादा, तू ई कैसे सोच लिहू कि हम तुहका न चिखाइब ददई? हे घुल्लुरवा, घुल्लुरवा, रसोईवा मा कटोरवा मा गुलाब जामुन रखा है, तनी लिहे आओ तो अपने चाची के ताई। तो बहिनी, कुछ जान पायू कि कलिया पार्टिया मा गौवा के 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 रहा? अरे रतिया भर भवानी कटवे कन फोर मचाए रहे ददई। अरे रतिया भर बहिनी। हाँ जीजी, सुनेन है। अरे मिसराइन जीजी, बचाए लियो हमें, बचाए लियो हमार जीजी। ई सुखिया हमें मारे डारत बाय जीजी। अरे आज ही हमें मारी डारे जीजी, बचाए लियो हमें। अरे दादा, ई का होइगा दखिनहा, का होइगा? अरे बड़की जीजी, सुखिया बौराइगा बाय जीजी, बहुत मारिस हमें। काहे हो दखिनहा बहिनी, मने सुखी काहे बौराइगा है जौन एतना मारत बाटे, काहे? अरे पड़ाइन जीजी, काव बताई हम जीजी, काव बताई? पहिले चुपाई जाओ, चुपाई जाओ, और फिर बताओ काव भवा, काहे मारत बाटे सुखी? जीजी, भवा यस कि कलिया गौवा मा 31st मनावे ताई सजा बजा रहा, बाजा गाजा नाच गाना खूब होत रहा, तो हमहू चली गएन रहा हमार जीजी। दादा हो दादा, तू काव करे गए रहू दखिनहा? तुहे जाए बिना कौन काज रहा? अरे तू घरे रहतिउ, खाना पीना बनौतिउ, तुहे कौन जरूरत रहा? मने गाँव के और एको मेहरारू गए रही कि बस तू ही भर? अरे नाही, नाही जीजी, हमही भर नाही गए रहन। पतरका भौजी, फैलाहा और पुरुब टोलवा के कुल्हिन मेहररुए गए रही जीजी, तभे हमहू गए रहन हमार जीजी। तो फिर का होइगा दादा, जौन सुखे तुहे लतियावे लागे ददई? अरे जीजी, कुल मेहररुए नाचत गावत रही और पियत खात रही, तो हमहू थोरे कहन लाओ पी लेई जीजी। तो एक शीशी धीरे से लइके जाए के डिजइया के पिछवा बैठ के पियत रहन हमार जीजी। ई दहिजरा सुखिया का जनी कहाँ से आइगा जीजी, देख लिहिस। अरे हमार जीजी, बस फिर तो न पूछो जीजी, वही कूटे के शुरू कई दिहिस हमार जीजी। मारी मार के हमार देहिया तूर दिहिस हमार जीजी। अब हम कबो दारू शराब छुअब ना, अब नाही पियब हमार दादा। अरे हमार माई, ई हाल देखो ददई, ई हाल। अब मेहररुओ दारू शराब पिए खाए लागी दादा। अब देखो कलजुग बहिनी, यही का कहत है कलजुग दादा। बड़की जिज्जी, हम मानित है हमसे गलती भई जिज्जी, सबका देखी के हमहू देखी देखा करे लागेन हमार जिज्जी। अम्मा लियो, लाओ। अम्मा, जाई थे सबके घरे हैप्पी न्यू ईयर बोले। हाँ, हाँ, जाओ, हाली गलती माफ करे भरे क तो नाहीं है, लेकिन जो तू आपन गलती मानत हो, तो एक दाईं तुहे माफ करा जाए सकत है। और अब ई मार गारी छोड़ो, देखो जीजी गुलाब जामुन बनाए ही, खाओ और मुँह मीठ करो। नवा साल है और नवा साल के शुरुआत अच्छे अच्छे से करो, पुरान और गलत आदत सब छोड़ देओ, बीते साल के साथे सब जाए देओ। अब नवा साल में अच्छे से शुरुआत करो। हाँ पड़ाइन जीजी, ऐसे करब अब हम, ऐसे करब हमार जीजी। हाँ हाँ बहिनी, लियो सबही गुलाब जामुन खाओ, जौने नवा साल मीठे मीठे बीते सबके। मिसराइन जीजी के तरफ से सभे जने का नवा साल के हार्दिक शुभकामना। Happy new year.